नदिया के तीरवा पहुँच गया ही। अच्छा बा भैया, नैया लइके तो आवा था। भैया, चलबे का ओ परवा? हाँ भैया, पालागी। पालागी, पालागी। अउ का हाल है? ठीक है। तनी भैया कहत रहे। हाँ। हमका वो पार मटियरिया पहुँचा देता, तनी जात रहे मेहरारू आने। अच्छा। हाँ भैया। आओ, बैठा, बैठा। हाँ। कै रुपया लेबे भैया? 50 पैसा भैया। 50 पैसा? हाँ, हाँ। चला भैया, लाई चला, बहुत ज्यादा लेता। केकरे घरे जाबे भैया? अरे चला, बढ़ावत बतावत ही। अच्छा। हाँ। बेटवा, लाई चला अगवा। अउ भैया, का हाल चाल है? अउ सब बढ़िया है भैया। ठीक है? हाँ, अउ सब ठीक है। पूछत रहा केकरे खिए जाबे? हाँ, हाँ भैया, केकरे खिए जाबा? अरे भैया, उन्हें राम फेर खिए जाए के हमका। राम फेर खिए? हाँ, हाँ। उन तो बहुत खास हैं। हाँ। हाँ, खास हैं। जा, तू एको जिन द्या। अरे ठीक है, कौनो बात ना भैया, पैसे चला, तू तो जान ला रिश्तेदार है निकल गया। हाँ। जान ला बहुत दूर से आवत है, चौबेपुर से आवत है। जैसे उनके दामाद, वैसे हमरो दामाद है। अरे ठीक है। अच्छा है, लौटानी आउबे तो मिलबे फिर, हाँ? ठीक है, लौटानी मिल जाए। हाँ। मुलाकात हुई है। ये पहुँच गए। हाँ, बस भैया, ये उतार दे। चल, चलते ही भैया, हाँ? ठीक है भैया, चला। चलते ही, जय राम। जय राम भैया। हाँ, चला फिर मुलाकात होए, हाँ? भैया, आप लठिया ले जा। अरे भैया, लठिया तो भूल ही गए भैया। हाँ। बहुत बढ़िया आदमी है भैया। चली, बड़ा लेट हो। चला, शाम का ही मुलाकात होए फिर, हाँ? हाँ, हाँ भैया, ठीक है। ठीक। चली, बड़ी देर होती है, बड़ी चढ़ाई है। बड़ी जोर थकाई लग गए। चला, चला, पहुँचे वाला है। ए भैया, भैया, ए भैया। हाँ बाबू। कहत ही, तनी लकड़ी चीर के तनी अगिया बरता बेटवा, बहुत तेज ठंडी लागत है। ठंडी लागत है? हाँ। ठीक है बाबू, ये तो ठीक है, ठीक है। अरे बाप रे, बड़ी थकाई लग गई। या बाबू, अरे लकड़ी के। अरे खुश रहा, खुश रहा, बोला। खुश रहा। आओ बाबू, पालागी। ठीक है, गोड़ जिन धरा। हाँ। और बढ़िया है? हाँ, हाँ, एकदम बढ़िया है बाबू। बाबू बैठा। बाबू। हाँ भैया। मेहमान आई गया। मेहमान आया। बाबा पालागी। खुश रहा, खुश रहा। और का हाल चाल है? बढ़िया है बेटवा, बैठा। बैठा तो है। और? और ठीक ठाक है। हाँ। अपन तबीयत बताओ। सब ठीक है भैया। हाँ। और घरे का हाल चाल? सब ठीक है बाबा। हाँ। हाँ। और माई बाबू भले हैं तोहरे? एकदम भले हैं। हाँ। तोहार तबीयतवा कैसे है? बढ़िया है, इतनी इतनी खसिया आवत हवे। हाँ। हाँ भैया। बाबू, बाबू तबीयतवा बहुत खराब रहत है। अच्छा। कुलई माई विदा कई दे, चला जाई, नहीं सांझ होइ जाए। ए भैया। हाँ बाबा। आज रुका, बिहान जाया, नतिया के भेज देते हैं, जाए मछली उछली मारे आवे, तनी खा लग जाया भैया। अरे नहीं बाबा। हाँ? मछली उछली नहीं खाए। अच्छा। बाबू अकेले हैं, कुछ बना उना ना पइहैं। अच्छा, अच्छा। हाँ, विदा कई दे, लिया चला जाई। जा दे बाबू, तैयार कराई देत है। हाँ। लिया चला जाई हम। कहत ही, जा बेटी जो है तैयार करा, एक चाउर उर रखा, खाइए पीहे ना, कहत हम जात ही लिया आई। अच्छा, मेहमान ना रुकिहैं? नाही रुकिहैं ना, बेटी का तैयार हो जा। अब बेटी ना रह पाई, एक आध दिन रह देते ठीक रहत है। जा, अब ना रुकिहैं तो का करबू? बाबा। हाँ भैया। कहत ही? हाँ। बड़ी देर होती है। अच्छा। केहू भेजता, कहते जल्दी लिया के होती। ते रुका, भेजत है। हाँ, अम्मा कहते जल्दी लिया के आवा। ए नाती। हाँ बाबू। जा लिया के आवा दीदी के अपने, जा। हाँ, नहीं कब जाबे बाबा। और का भैया, सांझ हुई जाए अब भाई। देखता भगवान चढ़ा चला जाता। हाँ। हाँ भैया, गा लिया आवे, यहाँ आई गया। हाँ। चल, चलिए फिर। चला भैया। चलते पीछे करो। हाँ भैया, चलते हैं। ना जाओ। रोवा जिन बिटिया। अरे भगवान। अरे भैया, कहाँ जाबे उतना दूर? रोवा जिन, बाबू के पठाई देब, फिर हाल चाल तोहका देख लेंगे। आपन ध्यान रखो अम्मा। हम आपन ध्यान रखब। जा भैया, साँझ होइ जाती है, अब पहुँचा टाइम लागे। जीजा, महूँ जाना। अरे कहाँ जाबे भगेलू, बहुत दूर है हुआँ हमार घर। महूँ जाना। चला नाती। थक जाबे हुआँ चलत चलत। अरे रहा त, बाबू जइहें तोरे लिया ही जइहें। लिया चलबे हम, नंगा जिन। नंगा जिन भैया। बाद में अइहें जो ना लिया के, नहीं तो हम चलत। आवा चला। चल। बोला माई चला बढ़ा। भैया ले ले। फिर ले ले। अरे भैया कैसे बता? चला। नंगा जिन। मेहमान जैसे होए हाल चाल आपे बताए देहा रथ के पहुँचे बाद। चला भाई, आवा। आवा जा। ये नदिया के लगे पहुँच गया है। हाँ, बढ़िया बा। या नैया लगी है, जानते हैं केहू लग नहीं जाता। आओ भैया। मेहमान। हाँ भैया। नहीं क्या? अरे का बताई, बाबू की तबीयत खराब रहत, हम गए तुरंत। हाँ, भाई। लिया क्या? चला भैया, पहुँचाई दो ऊपर। चला, चला, घरे जाई। हम तो सोचे रहे रतिया मउआ मिलब तोसे। हाँ। हाँ। चला बेटवा, लाई चला। मेहमान, हम तो सोचे रुकते। नहीं भैया, रुके नहीं, बाबू की तबीयत बहुत खराब चलती है। हाँ। यही बिना रतिया मवैया रहे मुँह। अरे ठीक है, चला कबो अउबे फिर अब यार। चला ठीक। हाँ, मिला जाए फिर। हाँ। अब साँझो होत रही, हम कहे चली। बाबू अकेले हैं। आओ बिटिया, भले है? हाँ बाबू, भले हैं। चला भले चाही। अब कब तक अउबू? अब बाबू इन्हें लिया जाए तो अउबे। ठीक है। बहुत बढ़िया करे भैया, पहुँचा दे। आओ बिटिया, तोरे बाबा भले हैं, हाँ? हाँ चाचा, भले हैं। चला ठीक है भैया, बस रोक दे। चला, पहुँच गया भैया। चल। चलते ही भैया। चल। जय सीताराम। जय सीताराम भैया। हाँ, देखा फिर कबो अउबे। चला ठीक है। हाँ। चल।